ना यौवन ना बचपन है, शिथिल भयल सारा तन है। ई हम अपनी उमर का, यानी कि वरिष्ठ नागरिक के लिए एक गीत पढ़त ही अपनी भाषा में और स्वरचित कह सकत हैं। सीमा अनिल मिश्र लिखिता। ना यौवन ना बचपन है, शिथिल भयल सारा तन है। ना यौवन ना बचपन है। कल ई पेड़ बड़ा होइहैं, ऊपर खड़ा तना होइहैं, मीठा फल तौ लई अइहैं, मुला काम और के वै अइहैं। बस सेवा से निस्बत है, हर माली की किस्मत है। राम भरोसे जीवन है, आखिर ई कइसन पन है। ना यौवन ना बचपन है। तिनका से घोंसला रचै, पंछी के परिवार बसै। दिन के हिस्से बीत गयन, लड़िकन उड़बै सीख गयन। छोड़ पुराना अब नगर चले, आपन आपन डगर चले। मन सूना घर अंगना है, आखिर ई कइसन पन है। ना यौवन ना बचपन है। जीवन भर दौड़े ऐसे, बग्घी के घोड़ा जैसे। जहाँ कहीं अवसर पावा, मेहनत किए पैसा लावा। सुख साधन जुड़ गयन सभै, और मन के प्यास न किंतु घटै। अंतरात्मा निर्धन है, आखिर ई कइसन पन है। ना यौवन ना बचपन है। भयल सफर तय आधा है, भयल सफर तय आधा है, नदी आखिरी बाधा है। हर एक लहर भंवर युत है, गहरा जल धारा द्रुत है। लहर लहर से टकराए, या धारा मा बहि जाए। इही बात के उलझन है, आखिर ई कइसन पन है। ना यौवन ना बचपन है, शिथिल हुआ सारा तन है। मन मा मगर बाँकपन है, आखिर ई कइसन पन है। ना यौवन ना बचपन है। ई गीत हम अपने शोधार्थी बंधु वीरेंद्र कुमार तिवारी के लिए, उनके डेडिकेट करत ही। हमार लड़का हैं और अबे यही नवंबर में उनकर बियाह बा और हम कोशिश करब कि उनके बियाह में जरूर उपस्थित होई। वो हमार बहुत प्रिय पुत्र हैं। वैसे तो हमार बहुत इष्ट मित्र यहाँ हैं, बोले चिरैया से अरुण भैया हैं, संजय अवधी भैया हैं और अमरेंद्र अवधी भैया, किरण हैं, किरण पांडे, किरण दोनों जनी।